आज हमरे पता नाहीं काहे इतना उल्टी होत बाटे। ओ, समझे में नाहीं आवत बाटे। 2-3 दिन से बहुत परेशान ही। का बताई, एक तो हमरे एक जने हैं, उनका कुछ ख्याल ही नाहीं रहते, हमेशा घूमत रहते। अरे मोरे रमो, का होई गा हमका, समझ में नाहीं आवत बा। ओ, खूब उल्टी होत बा हमरे। हमरे एक जने हैं, पता नाहीं कहाँ चला गए हैं, का कोनो पता ही जता नाहीं बाटे। बतावा हम का करी, कुछ समझ में नाहीं आवत बा हमका। आवा ये हैजा काटो बताई दी हम। बतावा, हम इतना परेशान ही, हमरे उल्टी होत बा, हमार तबीयत खराब बा। इनका का करे के बतावा, हमार ध्यान ना देत हैं, अपना घूमत हैं, हमका ये हालत में छोड़ के कई के। आवा इनका हम बताई थी आज। अरे हमरे रानी, का करती हो? का भवा? काहे इतना परेशानी है? इतना सुस्त काहे बाटू? तबीयत खराब बा का रे तोर? तू तो चुप्पे रहा, तोका तो हम देख लेन, समझ गए तू कैसे बाटे। हमका ये हालत में छोड़ के तू अपना घूमत है, ऐश करता है। हैं, हमार का हालत है तोका पता है? हमें 4 दिन से उल्टी होत, हमरे समझ में नहीं आवत बा का होई है का नहीं। तोका दवाई करावे चाहिए हमार, हमका डॉक्टर पास ले जाए चाहिए कि ना ले जाए चाहिए? अरे मोरे रानी, तोका बतावे चाही ना पहिले, हम बीमार ही, हमका का पता तू बीमार हो। 4 दिन से तोरे उल्टी होत बा, का होत बा, हम सोचे बड़ा चटर पटर खाए हा, ये चाउमीन, फुल्की, कचौड़ी, मोमोज, एकरे वजह से होत बा, हमका लागत रहा। हाँ, तोका तो उहे लागे, चाउमीन, बर्गर, फुल्की खाए बाटे। एका नहीं जानता कि अंदर से का तकलीफ बा, का नहीं। अरे दूसरे ना, जब मर्द, जब मर्द होते हैं ना, एकदम काम के मतलबी होते हैं, बस अपन काम बनता, भाड़ में जाए जनता, वही काम बा तोहार सबे के। ना मेहरारू बीमार बा, ओका ध्यान दे ले थोड़ से। अरे हमार सोना डार्लिंग, ऐसे जिन बोला, हमार फुलौरी, हमार रानी, चिंता जिन करा, हम अम्मा के बुलावत ही, तुरंते तोका डॉक्टर के पास ले चले, चिंता जिन करा तू। ए अम्मा, अम्मा, आवा हियाँ तनिके, आवा, आवा जल्दी। आवत ही बेटवा, काहे चिल्लाता है? आवत ही। बोला बेटवा, का भा, बतावा। अम्मा, 1000 रुपया दे तो, हमार मेहरारू के तबीयत बहुत ज्यादा खराब बा, ओकर 4 दिन से उल्टी होत बा, हम समझ नहीं पावत ही का भा बा, बताई दे तनी डॉक्टर के दिखाई देई। अरे बेटवा, तोका पहले बतावे ला रहा ना, हमका पता ही नहीं है, हमका बताई तबे तो हमका पता चले। हाँ, का भा का नहीं? हाँ, ले, 1000 रुपया तोका ले देत ही, जा डॉक्टर दिखाई आवा, देखा का भा है का नहीं। का भा छोटकी, का भा तोका? अचानक का होई गे तोका? हमका बताबो नहीं भो। अम्मा का बताई, तनी तनी की बात रही, हमके का बताई, ठीक होई जाए धीरे धीरे, पर आराम ही नहीं होत बाटे, 4 दिन से उल्टी उल्टी होत बा, एकदम परेशान होई के हमके लागत है बर्दाश्त ना होई, तब जाई दिखाई दी डॉक्टर के। छोटकी, हमका तो कुछ गड़बड़ाई लागत बा तोरे बतिया से, कुछ बा का? का हो अम्मा, का हो? हमका तो कुछ समझे ना है हम। तो चटर पटर खाए के मन कहत है ना? पानी पूरी, चाट, फुल्की, सब खाए के मन कहत बा ना? चाउमीन, बर्गर। हाँ अम्मा, बहुत मन कहत बा खाई, मन कहत बा लइए खूब खाई, चटर पटर, अचार, चाट, पानी पूरी, सब बहुत मन कहत बा खाए के। चलो ठीक बा, हम समझ गए, कोनो बात नहीं बाटे, तू आराम करा, सब ठीक हो जाए, डॉक्टर लगे जाए जरूरत नहीं बाटे। का कहते अम्मा, डॉक्टर लगे जाए जरूरत नहीं बाटे? काहे बिना नहीं जाए के बाटे? बेटवा, तू बाप बने वाला हा, समझा? ये प्रेग्नेंट बाटिन, पेट से बाटिन। अरे अम्मा, ये का कहा दिया? सही बात है, ठीक है? हाँ छोटकी, सही बात है, तू पेट से बाटू, तोरे लड़किया हुई जाए, अब ये बेटवा हमार बाप बन जाए, हम नानी बन जाब, दादी बन जाब। का अम्मा, हम प्रेग्नेंट ही? अरे बाप रे, बहुत खुशी की बात है तब तो। चला बेटवा, हम जाते हैं, तोरे पापा से बतावे कि घरे में नन्हा मुन्ना लड़किया आवे वाला बा, उन्हों के खुशखबरी दे दे ना। हाँ अम्मा, जा, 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 उन्हों को बताई दे, पापा को बताई दे, खुश हो जाए उन्हों, चलते हैं, वो खूब खुश है, चलते मिठाई उठाई बांटा अब। अरे हमार करेजा, हमार रानी, हमार फुलौरी, तू हमका इतना आज अच्छा गिफ्ट दो ना, का बताई तोका, बहुत खुश होई गए हम। हाँ, चला, चला, ज्यादा डायलॉग जिन मारा, चिपका जिन, चला, दूर चला। चला, अब तो हम आपन काम कइ देन ही, हमका जौन करे के रहा, अब तोहका जिम्मेदारी निभावे के बाटे आपन, अच्छे से निभाओ। हम आपन काम कइ देन ही, हमका जौन करे के रहा पहिले। जा, तोहू जा आराम करा, अब तोहका कोनो काम वाम करे के नाहीं बाटे, जा आराम करा। हाँ, ठीक बा, हम जाते हैं आराम करे, अब डॉक्टर के पास जाए जरूरत नहीं बा, समझ गए का बात ये। चला, बहुत खुशी की बात है, काम होइ गयो हमार। सुनत ह लल्लू पापा, तू दादा बने वाला है और हम दादी बने वाली यही। अरे सही बात है, हम दादा बने वाला ही। अरे बाप रे, इतना दिन से हम ई दिन का इंतजार करत रहे, आज ई दिन आइन गवा। हाँ, बड़ी खुशी की बात है। अबे अबे हमको पता चला है कि अपन छोटकी पतोहिया पेट से बाटे। अच्छी बात है, बहुत दिन से इंतजार रहा। गाँव भर एक सबका ताना सुने के पड़त रहा हमका। दुनिया भर से लोग उल्टा सीधा बोलत रहेने कि पतोहिया ऐसन बा, वैसन बा, कबो माई न बने, ऐसा वैसा बोलत रहेने। आखिर सबके मुँह ताला लगिन जाए अब, जौन इतना बोलत रहेने। अरे समय समय के बात आटे, बस भगवान के देन आटे, सब अच्छा होइ जाता आवे वाले समय में। अरे चिंता मत कर लल्लू के माई, अब टेंशन ना है, हमार नाती पोता आवे वाला है हमरे, हमार पोता आए, ओका खिलाउब हम खूब अच्छे से, हमरे ऊपर पुत्तू करे, सुसु करे, सब अच्छा लागे, मजा आए। अब हमको थोड़ा टाइम पास होए हमार, ओकरे साथे खेले के हमार बहुत मन कहत रहा कब्बे से कि अब आवे, अब आवे, आखिर दिन आइन गवा, अब आवेन वाला बा जल्दी। भगवान करे हमरे छोटकी पतोहिया के बेटवई होए अच्छे से, हमारो चाहत है कि बेटवई होए, हम बहुत खुश होई जाब, बहुत खुशी होए हमका, हम उनके साथे, ओकरे बेटवा के साथे बहुत खेले चाही थी। का बेटवा होए तबे खुश रहबे? बेटवा होए चाहे बिटिया होए, खुशी दोनों में बाटे। आजकल के बिटिया तो बहुत आगे जाती हैं, बेटवा से आगे जाती हैं। ऐसी बात नहीं ना, बेटवा होए चाहे बिटिया होए, खुश रहे का है बस। नहीं लल्लू के माई, हमका सिर्फ बेटवा ही चाही, ई घरे में सिर्फ बेटवा होई चाही, हम इतने चाही थी, हमार खुशी उही में बा। अगर ई घरे में बेटवा ना आए, तो हम लल्लुआ के रहाई ना देब, घरे में से निकाल देब। हम ना जानित कुछ, हमका ई घरे में सिर्फ बेटवा चाही। समझ गए कि नहीं लल्लुआ के माई? ध्यान देहे बस हमार बात, बेटवा होई चाही, बिटिया ना आवे चाहिए घरे में। चाहे बिटिया होए या बेटवा होए, आए तो ही घरे में। अब हमरे तोरे हाथ में तो बा नाय कि हाँ बेटवा ही आए, भगवान के हाथ में बा, जौन देही ओका हमका सोकर लेन के पड़े। ते चुप रहो, हम ना जानित कुछ, बस बेटवा आवे चाही बस। ई हमार बबुआ पगलाई के बा का आज? बेटवा, बेटवा, बेटवा चिल्लाता है, ऐसा लगता है जना पेटवा में घुस के बैठा ही कि बेटवा एक बिटिया है। हे भगवान, का करी अब, कुछ समझ में ना आवता है। बबुआ तो हमार जिए ही नहीं दे हमका। चलो हम जाते ही, जाए देखी पतोहिया के कुछ लिया दी बजरिया से मसाला उसाला, काजू बादाम पिस्ता खाए, जना हमार बिटिया बेटवा जौन होए तनी तंदुरुस्त रहे, वो बेचारी के ताकत रहे थोड़ा, ताकि आराम से बिना नॉर्मल डिलीवरी हो जाए। लावा दे पैसवा दे, जाई ले आई। दे जल्दी दे पैसवा, बेटवा बेटवा करता तो पैसवा देबे तबे तो है बेटवा। हाँ जा, हमरे वहीं जेबम से निकाल ले पैसवा, वहीं साइड पर टांगा बा ना दरवाजा के पिछवा, ओम से निकाल ले, 1000 निकाल ले जा। चला ठीक बा, जाते हम बाजार, वैसे सबका सहेज देबे गाँव वाले के कि हमरे पतोहिया पेट से बाटे, जौन जे जे कहत रहन कि नाय होत बा, नाय होत बा, उनका जाके समझाई देई अच्छे से। आज तो बड़ा दिक्कत होत बाटे, बहुत पिरात है, लागत बा आजे होइ जाए का। आज अगर होइ जाए ना, आज के बाद जिंदगी में ना सोचब, बड़ा दिक्कत होत, बड़ा तकलीफ होत। लड़का बच्चा पैदा करब बहुत परेशानी बा। अरे, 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 पिरात है, बहुत तेज पिरात है। अरे, अरे, का बा, हमरे लागत बा, बहुत तेज पिरात बा, बहुत पिरात है। आ, आ। अरे अम्मा हो, अरे अम्मा, जल्दी आवा। का बा, पिरात है का? दर्द उठेला तोरे? अरे रमऊ, लागत बा आजे होइ जाए का। रुकी रहा, रुकी रहा, थोड़ा संभाला, संभाला, कपड़ा उपड़ा ले ले, बेटौना बुला ले, चलिए जल्दी से। ए लल्लू बेटवा, लल्लू बेटवा, जल्दी आवा। का बा अम्मा, काहे बिना बुलाओ, बड़ा जल्दी जल्दी बुलाओ दिया, का बा बतावा? अरे कुछ ना बेटवा, चला जल्दी, ले चला। पतोहिया बहुत पिरात बाटे, दर्द उठत बा, जल्दी ले चला, चला। जा जल्दी से, हाँ, घर में से कपड़ा उपड़ा लेके आवा झोला में भर के, और जल्दी चला। ठीक बा अम्मा, हम जाते जल्दी से लेके आवते। चला अम्मा, चला, ले लीन सब कुछ, चला। चल छोटकी, चल धीरे धीरे चल, जल्दी से। चला, अगो वहीं गाड़ी बुलाए बाटी, वहीं दूर खड़ी बा, चला।